जिज्जी, हम तुम्हें कब से हेरत रहन, तू काने कहाँ घूमत ही यहाँ से वहाँ। अरे, अरे, छोटको, गुस्सा ना करो, हमहू तुही क हेरत रहन। आ एक ठो बात बताई, हाली हाली फटाक से खाना बनाई लियो, ओकरे बाद तू कत्ती गन्ना लाहन। अच्छा तो चूल्हा ले बैठ के जल्दी जल्दी बनाई लो खाना। हाँ, हाँ, जिज्जी, हमहू ई मारा तोसे पूछे आ रहन कि काव बनाई दी। अब बताओ, काव बनाई हो? अब बहिनी, ऐसा साग भात चटनी बनाई दो, का बनाईबू और? सही कहा थी, वैसे भी कौनो सब्जी हइये नहीं घरा में। बूढ़े कुल कहो तो कहीं कितना सब्जी लागल है और अपना सबसे ढेर खा ली तब नहीं जनती। अब बूढ़े के बात मारो गोरी, आ जात जल्दी से बनाई दियो। अरे जिज्जी, सुनत हई हो? अरे नाही, नाही बहिनी, ठंडिया बड़े ज्यादा है, ई मारा हम अपन दोनों कनवा बंद करे हन, काहे सुनब? बाय भरी रहे, मजाक में मूड में नाई हन। तू हर बतिया मजाक करे लागल, इतना सीरियस बात बतावे यहाँ हम इतना काम के ना, आगे का जनबू। अरे हमार दखिनहा बहिनी, गुस्सा ना करो, तो ई बताओ, जब तू बतइबे नहीं करबो तो हम जानब कैसे? बताओ पहिले ना का भय। जानत हयू, हमरे जिज्जी के गाँव में एक ठो गाँव बाटे, शंकरपुर नाव का, आ वहाँ चार घरे डाका डारे ने चोर। और हमरे जिज्जी बतावत रही, ऐसे इतना चोर उधरान ने, इतना चोर उधरान है कि एक घरी भी घर द्वार छोड़े लायक नहीं बाटे। सही में हो, ई कहानी का भय बा, ई हर ठंडिया में चोराही डकाही उधरा लेन। अब भागो जिज्जी, चोर चोहार कुछ नहीं रहा लेन। ये जोन गौवा के चोरवे रहा लेन, उन्हीं चोरी करे आवा लेन। और चोर कान घास आई गई हैं। अरे नाही ललका, इतना हल्के में ना ले जानी हूँ। हमरे जिज्जी तो बतावत रही कुल झारखंड से आए हैं, खाली चोरी के करे खातिर, कुल लूट लूट लेके जइहैं। अब तो भैया हमें डर लागे लाग। बहिनी, तब तो केहू यकीनो करे लायक नाई है कि आवे जाए घरे दुआरे। और का जिज्जी, और हमरे जिज्जी बतावत रही ना कि एन्ने, मतलब, कुछ बेचे वेचे के बहाना से, या ऐसे घूमे के बहाना से, या केहू घर नात रिश्तेदार बन के आवालेन, और ऐसे कहूँ रुक जइहैं, ओकरे बाद रतिया में चुराई के कुल लेके भाग जइहैं। और पुलिसिया उलिसिया बाकी का करथिन, कुछ करिन नाई, पकड़िन नाई एको मिरन के। और ओनहु सब हाथ पैर मारत हैं, लेकिन नाई पकड़ पावत हैं, तो का करिहैं? अब जहाँ चोरिया भय बा, अब लगाए हैं पहरा, तो अब कौन फायदा, जब उन्हें चुरा के लेके चला गइन। सही कहा तू बहिनी, आज से अनजान आदमी से सावधान। बढ़िया किउ बताई, नहीं तो हमरे के कुल के बारे में पते नहीं रहा। हाँ जिज्जी, और अच्छे से घर वर बंद करके सोयू और सजग रहियो तनी भर, तनिको खुर्र खार भय तो उठ के देख लियो। सुन लियो ना बढ़िया से छोटको, अब आपन जेवर जेवरात कुल बढ़िया से सहेज के रख दियो, अलमारी में ना रखियो, निकाले को यहाँ बाहर रख दियो, जानियो। हाँ, हाँ, ठीक है जिज्जी, रख दियो। चला ठीक है, अब जा खाना बनाई लो। अरे हे बहिनी, तनी चाय वाय बनाए के लइया तो बड़े ठंडी बा दादा। अरे बाप रे बाप, ई के हुआ? हम तो कहियो देखबे नहीं किन। कहूँ बाप रे, दखिनैया सही कह के तो नहीं गा है, कहूँ चोर वोर तो नहीं हो दादा। अब बहिनी जल्दी लउते, हमरे बड़े तेज ठंडी लागा बाटे, आ तू ये टुकुर टुकुर ताकत ही कानी का। हाँ, हाँ, लाइत, लाइत जा, बैठो, बैठो, लाइत है। ध्यान से देख ललकी, तोरे यहाँ केहू तो नहीं हो ना? अरे बड़की जिज्जी, हम कई बार तुम्हें बताई, हम अपने यहाँ नाते रिश्तेदारी सबके बढ़िया चिन्हिला, ये हमरे यहाँ से केहू नहीं हुए। फिर तो ई पक्का चोर हो दादा, आ हमरे दूसरे घर में हइयो, हमरे करल का जाई? अरे बहिनी, चाहवा तनी जल्दी लइ अउतू, कहाँ है दूनो जनी? हाँ, हाँ, बस चाहवा बन गया, लौटे हन, लौटे हन, 2 मिनट। ये जिज्जी, हम तो कही थे ना, तो ई चाहवा में नींद के गोली मिला के पियाई देल जाए, और तब तक केहू ना केहू आई जाई घरा से, और हथवा गोड़ा बांध लेल जाई हमरे, ओकरे बाद गुहार मचावल जाई। एकदम सही कहा थे भैया, जा जल्दी चाहवा लेके आओ। हई चाहवा लियल जाए। अब बहुत बढ़िया किहू बहिनी, बड़े ठंडी रहा, जड़ाई गइनी एकदम से। अरे अम्मा, ई का होत है? अरे बाप रे, पूरा मुड़ा भारी भारी लागत है चाहवा पियस। ए अम्मा, का होत है? आज तो बूढ़ा देख के खुश होइ गई है कि हमरे कितना बहादुरी काम करे ने, हमरे चोर पकड़े हन। अरे नास मिटी, ई का करी हमरे भैया के सथवा? हमार भैया काहे भुइयां सूता हन रे? ई तोहार भैया हुए अम्मा। और का माई लोग, अब का करी है, ने काव खियाई पियाई रे, ये बेहोश होइ गई। अरे अम्मा, हमरे जानी ये चोर हुए। भतार काटे लोग, तू चोट्टिन, तोहार खानदान चोट्टा, हमरे भैया के चोट्टा बनाई दियो। अरे हे अम्मा, इतना चोराई खल्ला होत रहा, और हमरे के लगा ये चोर हुए, और हमरे ने चिंतो नहीं रहन, ई मारा, ई मारा तूरे हमरे भैया के मार डारे रे, काव पिया है? अरे नहीं, नहीं अम्मा, हमरे ई कुल पाप नहीं कर सकित, हमरे बस इन्हें नींद के गोली पियाए ना, अब थोड़ी देर में होश में आ गई हैं। भतार काटू लोग, जब तो हमरे भैया के कुछ भय, तो तोहरा दुइ जने छोड़ब नाई। कहूँ तो मुँह देखावे लायक नाई छोड़बू हम्मे, जब तो हमरे भैया के कुछ होई है। अरे हमार भैया उठ जाओ। हमार होशियारी हमरे ही भारी पड़ी गई।